भौजी हो, भौजी, अरे काहे नाहीं बोलती दादा, केतना देर से बनावत हिउ? हाँ? निकरो घरा मा की, देबो पानी वानी कि नाहीं देबो? हाँ, तै कहत रहे कि हमार भौजी भैया हम्मै बहुत मानत हैं, बहुत मोहात हैं। भैया हमार कमाए के आया हैं, कहिन है कि बहिनी अबकी तुहका खरती हम हार बनवाई देबै, नथुना बनवाई देबै। तो ई नथुनी और हार कहाँ गवा? हाँ? अबहीं तक ई केहू पानी लइके नाई निकरे हैं, 3 घंटा होइ गए बैठे बैठे। अरे भौजी, निकरबो घरा मा की कि हमरे ही पचन भीतरी आई? हाँ? कवन खाना बनावत ही कि अबहीं तोहरे पचन के खाना नाई बन के तैयार भवा है सुबह से? अरे कलुआ, ए कलुआ, कहाँ मर गए रे? जा दिया कौनो भिखारी आवा है मुहरवा पे, नटैया फार फार के चिल्लात है। अरे बुआ, तू ही भिखारी बन के आई है हमरे मुहरवा पर, हाँ? और कौनो दुआर नाई मिला रहा तुम्हें? जाओ दूसर दुआर देख लो, जाओ। हमरे घर चाउर दाल नाई है। जानत ही कि सावन भादो में सुग्गा चिरई उपास करत है, और तोहरे पचन आया हो टिकान डार के खाए खातिर। जा अपने घरे जा। ले अम्मा, अरे बुआ फूफा हुआँ आया है। वही पचन के घरे चाउर दाल नाई बचा रहा, वहाँ से चल दिया है जाके खाए। देख लियो, देख लियो, जब हमरे मुँहे पा अइसन बात हुअत है, तो केतना मानत मुहात होइहैं एकर भौजी भैया लोग, हाँ? यही लागे, यही हाथे गोड़े, तू आपन बियक बस्ता उठाई लियो और चलो आराम से अपने घरे। कौनो जरूरी नहीं है नैहरे रहै खरती कि तू आइके नैहरे में रहो। मने जात के कलुआ कहि के जाए, हाँ? एक लोटा पानी लइके घर मा महकी नाई निकरा है। अहो आवा है भिखारी कुकुर बनाए के चल दिहिस घर मा। अरे दादा, उ लड़िका हुआ, लड़िका के बाती बुरा माना जाती है। लड़िका जानत हो भगवान समान हुअत है, तो लड़िकन के बाती पे नाई गुस्सावा जात है। भौजी भैया हमार तो कुछ नाई कहिन है तुहैं, तब काहे इतना तू बुरा मानती हो? लाओ चली थन, चल के हमरे ही पचन देखी थन। भौजी लोग आज हमन खातिर कवन अइसन खाना बनावत ही कि घर मा महकी नाई निकरत ही, वही बोल बोल रहत ही। दखिनाही, जानती हूँ नाई, आई हैं, आई हैं ननद हमरे, वहाँ से चाटे खाए खातिर। घरे ठिकाना नाई लाग है कि घरे ठिकाना लाग जाए। दोनों परानी मिलके आया है चाटे खाए, हैं? बताओ, बताओ ले हाल, केकर जांगर इतना धुनियात है? केन्हे पचन का बनाए बनाए खियाई, 4 महीना टिकान डार के बैठा रही हैं तो। अरे बड़की जीजी, हम काव कही तुहसे, उहै हलिया हमरे सथवा हुअत है दादा, हाँ, उहै दुर्गत हुअत है, कौनो दूसर दुर्गत नाई हुअत है। आवत ही भतरा काटिन के बिटिया, तो 4 महीना, 6 महीना टिकान डारि के अब बैठत ही। ई नाई कही है कि कम से कम अपन 2-4 दिन रहेन, ओकरे बाद में चली अपने घरे। इतना नाई सोचत ही भतरा काटिन के बिटिया। लेकिन दखिनाही, भले तू गुस्साई जाबू, हम ई खाना बनाए के नाई दे सकित हन। अगर गज कही रही हैं तो अपने हाथे बनइहैं तब खइहैं, नहीं तो खाना नाई मिली कि खाना मिली। यही के नाते हम आज 5 बजे उठ के खाना बनाए लिहा हन, खाए लिहा हन, वैसे कुले चूल्हा के लगे बर्तन छीट दिहा हन। अरे हमार जीजी, राम दे बताई तहन, बहुत बढ़िया किहू है। कम से कम देख लीहैं तो कचाए के भाग तो जइहैं घरा से, फिर तोहरे मोहरवा पर हिरकिहैं तो नाई। यही कुल सोच के दखिनाही बहिनी, यही कुल सोच के हमार जियरा एकदम जरि गए रहा, एकदम जरि गए रहा। जेका कहत कि जर के एकदम राखी होइ जाए, वैसे राखी होइ गए रहा हमार जियरा। तब जैसे सुनी थन भतरा काटिन के, तैसे हमरे सोग समाई जात है। काव कही? अरे भौजी, तोहरे दूनो जनिया ही बैठी हियो, ओकरे बाद में हम बैठ के मुहरवा पर टर टर चिल्लाई थन। तोहरे जन उठ के पनिया नाई दिहू कि लाओ एक लोटा पानी दे दी, नंदिया पी लिया, प्यासी ही कि नाई प्यासी ही, भूखा ही कि नाई भूखा ही। तोहरे पचन के इतना सोग समाई गवा है, हाँ? अरे बहिनी, जब तू जानते रहियो, जानत रहियो, तब का करे खातिर आयु रहा, हाँ? का करे खातिर आयु रहा? जब तक माई रही तब तक नैहर रहा, माई नाई ही तब नैहर केतके, हाँ? भैया भतीजा के नाते नैहर है। अरे नैहर है तो 4 दिन खातिर है, 4 महीना खातिर नाई है बहिनी, ठीक है? आयु है तो नाई है, गिलास पानी मिली, एक कवर खाना मिली, ओकरे बाद में अपने रास्ता चली जायो। आय, सरहज यही नियर कई बात करत ही, लागत है ये पनिया नाई दियबे ही। हम यही से कहन रहा कि ना जा नैहरे, ना जा नैहरे, लेकिन लब लब, लब लब, लब लब, लब लब करे रह गई थी। कि जाबे नैहरे, जाबे नैहरे। अब आज है कुकुर घत भगाई जात ही, तब यका नीक लागत है। हे भौजी, देर ना करो, हमरे बहुत तेज भूख लागा है। चलो खाना निकालो, ओकरे बाद में हम नहाई के आइत हैं। अरे बहुत कस के भूख लाग गा है भौजी। देखत ही दखिनाही बहिनी, केतनी थुकायल ही भतार काटी, केतनी थुकायल ही। जाई देखी कुछ हुए गगरिया हड़िया मा तो झाड़ पोछ के बनाई देई छटाक भर चाउर, खाई लिए नून भात, चली जा अपने राही। हाँ जाओ जीजी जाओ, जाओ, चलित हन हमहू अपने घरे, अब नाई बिचारब, इतना चाउर बिचारे हन कम नाई है। देख लियो, मने हाँ, हम उन्हें काव बनाए के खियाई दी? एको दाना चाउर नाई है घर में, ना एको दाल है, हम काव बनाए के खियाई दी? हाँ, काव बनाए के खियाई दी? अब वहाँ से आई हैं तो कहिहैं भौजी होइगा खाना, लाओ खाई। अरे भौजी, होइगा है खाना, हाँ? लाओ तनी खाई, बहुत तेज से भूख लाग है दादा, भूख के नाते हमार पेटवा खरचत है। जेका कहत ही कि बिलार लोटत हुए, वही मेर के हाल हुअत है जीजी। अरे हमार बहिनी, हम तुमसे काव बताई आपन दुर्गतिया, काव बताई आपन दुर्गतिया। यक्कहु मूठा चाउर घरा में नाई है, हम काव बनाए के तोहरे पचन का खियाई दी? आय हमार बहिनी, बताओ हमें। अरे सुखे, आई गयो है, जाओ तनी चला जाओ दुकनिया पा के 1 किलो चाउर ले आओ तो, आधा किलो दाल। लो बनाई दी, खाई लिए तो दोनों जने। तोहर बहिनी बहनोई आया है ना, का उन्हें हमें भूखे पठाई, तो बनाई दी कुछ खाई लिए तब जाए। ओहो, तू ऐसन नियर के हमें गड्ढा में गिराई दियत हियो। जब जान जाबो कि हमरे लगे यक्कहु रुपया नाई बचा है, तब तू कहबो, नाही तो वसे पहिले नाई कहई जाबो कि फलाना सामान लइके आवे के है। ए बुआ, जब इनके घर में चाउर दाल नाई है, तो तू अपन बैग बस्ता उठाई लिया, जा अपने घरे। ठीक है? अब जिंदगी में ना चौखट ना जाए इनके पसंद के। हमार बात माने उताओ। हम तुमसे पहिले कहे रहन कि दुकानदार ना आयो हमरे घरे। अरे हमरे कहूँ चाउर दाल नाई है, तुम्हें भगावत ही मम्मी हमार। केहू से हमरे मुहरवा पे ना आवे। या कोह कटवा रही जरी पूत, तोका ऐसे कहे चाही रे, तोका भगवती माई लूट के लइके जाए। चला जा यहाँ से, नहीं तो अब ईंटा उठाई के ईंटवा तोका मार, तोर बारह मंडवा फाट जाई। इतना तो जान जाए।